पंडित जी। हाँ? अबहिन कितनी दूर चले का है? अरे बच्चा, जजमानी ऐसे ना होत है, बस थोड़ी दूर और रह गया है, आराम आराम चला बस। थकाई लागे पंडित जी। अरे कौनो बात ना, चला हुआँ आराम करा जे बहिन, आवा। ए, वाह देखा। ए, जर गया, जर गया, जर गया। भैया, तू तो गया भाई रे, भाई रे। चल भैया, तोहार नंबर है। चल, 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 चल। ए, तू चला गया। चला, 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 चला। अब भैया हम आया है। ए, वहाँ गए। अब बची गए। हाँ। ए, चले, बच गए, बच गए। बाबा, चल के। नहीं, बच गए, बच गए, बच गए। नहीं, नहीं, मैंने कहा, चल के, चल के, चल के, चल के। चल के, चल के, चल के। हाँ, फिर से, फिर से। बहुत रोइया। नहीं, नहीं, चल के, चल के, चल के। यार। चल के, चल के, चल के, फिर से। हमार चिभिया देबा यार। हाँ। हाँ। ए, हाँ, हमार आइ गा बारी। ओ, देखे रहे, देखे रहे। बच गए यार। यार, बच गए, बच गए, बच गए। चल गए। ए, नहीं बच गए, बच गए, बच गए, नहीं बच गए। नहीं, रोइया रखा। बहुत बेईमानी करत है यार तू। अरे यार, ठीक है रे। बच गए। अरे यार, ये तो पहला कोठा मार लीजिए यार। देखे रहे, बहुत रोइया करत है। ए बे, चल गए, चल गए, चल गए। पालागी पंडित जी। पंडित जी, पालागी। कल्याण हो, कल्याण, भगवान बढ़ती करे। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, पंडित जी, आशीर्वाद है। कैसे आज यारी दिखाई गया पंडित जी? अरे बस तोहरन खिया चलत ही। हमरे खिया? हाँ, माई यहाँ तो है। हाँ, माई तो है। चला फिर वहीं चलत ही, सबही चला, कैसे हियाँ घूमता? ये चिभिया खेल ये चिभिया खेल ली, बस। अच्छा, खेल लिया, आवा, हम चलत ही तब तक। हाँ, पंडित जी, चला आवा, चला आवा। पालागी पंडित जी। खुश रहो, खुश रहो, माठा पियो, गंजी निकोलो, खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो। आजकल माठा ना मिलता है पंडित जी। मिले भैया, मिले। अब दूध डेयरी पे जाला बच्चा। हाँ, दूध डेयरी पे जाला। चला, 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 जल्दी खेला, पंडित जी आएंगे। पंडित के चेलवा बहुत बरबरात है यार। पंडिताइन, ओ पंडिताइन, पंडिताइन। हाँ बाबा, हाँ, हाँ। का लागी पंडित जी? बढ़ती करे भगवान, बढ़ती करे। और पंडित जी, सब कुशल मंगल है? और सब कुशल मंगल है, भगवान के आशीर्वाद है। ला कुर्सी, और, हाँ, हाँ, कुर्सी, कुर्सी ला के दे। और माता जी भले हैं? हाँ, हाँ, भले हैं भैया। भले। आओ। सब बांध ले चाहे, सब बांध ले। आओ, चल। पंडित जी आवे। आओ पंडित जी। आराम से, आराम से चल, आराम से। हाँ पंडित जी, गोड़वा थोड़ के कम परत है। घामे से के जाओ, आप हाँ, हाँ, जल्दी लाओ, लाओ दे पंडित, लाओ दे। पंडित जी। हाँ, हाँ। ले चला, ले। लिया। लिया पंडित जी। बहुत पियास है पंडित जी। हाँ, पियास बहुत लाग रही पंडिताइन। हमें से आवा खाना। कहाँ है चेलवे? हाँ, हाँ, पंडित जी, सब हाँ। हाँ, लड़कवन के बुला लिया, सबके रखिया बांध दी। बांधे पंडित। आयुष्मान भव। यही है? हाँ, हाँ, हाँ। बड़कवा है का? हाँ, बड़कवा है, बड़कवा है, अच्छा, पंडित जी। बहुत बड़ा होइ गए। हाँ, बहुत बड़ा है, ब्याह शादी, नाती पोता सब हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, पंडित जी। हाँ, तो और सबका बुला लिया, रखिया बांध दी, कह देबे। हाँ भैया। पंडित जी कहते हैं आवा। अरे पंडित जी, आवा है बहुत दिन से इनके आजा बाबा राखी बांधे बिटवा, वह राखी बांधे आवा है। राखी दीदी बांधत ही? अरे दीदी बांधे बिटवा, ठीक है, लेकिन पहले दीदी सब यहीं पे। बेटवा, हमार जौन बाबा रहे हैं, आजा बाप, हाँ। तोहरे बाबा आजा राखी बांधे आवत रहे। हमार बहुत पुरान जजमानी आय, समझ्या? एकम बहुत पुरान जजमानी है, एका बतावा, कुछ बतौते ना है, गदारवन कहाँ? बहुत पुरान है। तो लाई खटिया? हाँ, बिल्कुल, लाओ बेटवा, जल्दी। ये ऐसे ना हमारे रहे तो जजमानी हमार छूट जाए। अरे, आजकल के लड़के पंडित जी जनबे करत है। सब ऐसे परंपरा चली जाती है। अरे पंडित जी, बहुत चली गए पंडित जी, अब ओमन कर रहे का हो गया? हाँ। आजकल के लड़के निकाल रखिया चेलवा। क्या पंडित जी? निकारत है। हाँ, हाँ। पंडित जी। का भाई वो देखा था? पंडित जी, रखिए हेरत ही। अरे यार, रखिया वही ऊपर है, वही निकारा। अच्छा, ई वाली, ई वाली? हाँ, हाँ। अच्छा, ई वाली। पंडित जी, राखी बहुत बढ़िया लावा। हाँ भैया, बहुत बढ़िया, सब आपके दया से लेके आवा ही। बैठा पांड़े, बैठा। कहाँ है लड़कवा, बुलाओ। हाँ भैया। लाओ बच्चा। ओम प्रकाश। पंडित जी, मंत्रो ना पढ़े? पढ़त है भैया, मन मा मंत्र सबका नहीं सुनावा जाता है मंत्र, नहीं वो मंत्र लागत ना है, समझो। आवा पंडिताइन, आवा, बैठा। ले भैया, सीधा उधा। ओम कल्याण। का अम्मा? सीधा उधा ला पंडित का। अच्छा। जा। पंडित जी। हाँ। सिलहो मिले, गोझो मिले। अब पंडिताइन जाने, पंडिताइन, गोझा ओझा है? भाई भूख हाँ, हाँ, गोझा ओझा है। हाँ, ये चेलवा थोड़ा दे दे। हाँ, पंडित जी, सीधा लिया। हाँ। ले, एक चेला बांध लिया है, गौछा मा वही। पंडित जी, थलिया दे दा। हाँ, हाँ, थलिया दे दे, मैं कुछ दक्षिणा उक्षिणा ना रखे बच्चा। लावत है पंडित जी, लावत। हाँ, दक्षिणा दिया कुछ। एका बांध लिया ओका, हाँ। चेला। पंडित जी। हाँ। दक्षिणा लिए। ई पंडित जी, 11 रुपया। अरे भैया, कुछ अरे ठीक है पंडित जी। चला ठीक है, भगवान बनाए रहा, जौने कुछ मिल जाए। ठीक है? हाँ, ठीक है पंडित जी। संतुष्ट हैं आप? हाँ, बस। बस ठीक। चला, चला। चला पंडित जी, चला। पांड़े। हाँ भैया। अरे नहीं, पड़ोसी के हियाँ बलवाए देता। अरे नहीं पंडित जी, हम उनके बोल चाल ना है। अरे अबहीं लड़कवे सथवे खेलत लड़कवे सब खेलत पंडित जी, लेकिन हम जाइत भाई इतना लड़कवे के पठाई दिया। हाँ, बुला देते भैया, तो बुला ला तो। अरे पांड़े। हाँ भैया। पड़ोसी से बनाए उनाए रहा करा। अरे भाई, मैंने कहा नहीं बनाई भाई। अरे बनाए रहा क्या ही पड़ोसी से, पड़ोसी काम आवत है। वो हुआ था कि जड़ से उड़ा दिए। तो आज सबसे विवाद है रहा था। अरे भैया, पंडित जी तो दुनिया आए, महावल आए। ए भैया। हाँ हो। पंडित जी आवा है, चला राखी बंधाई लिया। कहाँ है? कहाँ बाटे पंडित जी? अरे हमरे दुअरवा हैं। हियाँ ना आया पाए पंडित जी। अरे यार बैठा, चला बंधाई लिया, उनका जो कहूँ जाए का है। चला, चला हो, चले परबे करे। आवा, आवा। अरे हरसलिया आवत बांधे बेचारे, आवा चला बंधाई ली। कहाँ है पंडित जी? पंडित जी पैसो एकता है तो आवत है यार, हर नहीं यार। हाँ, ले पैसो ले यार। नहीं यार, है तो ना इसको यार, पैसो। बात है, थोड़ बहुत पैसो। चल। पंडित जी, पाला। अम्मा नाना तो है। पाला। पंडित जी। अम्मा तो नान, अम्मा मामा के यहाँ गया राखी बांधे पंडित जी। अच्छा, अच्छा, अच्छा। अब काहे दुअरवा नहीं आए आप? अरे हम कहें यही सब खोले खाले बैठा ही, अबे बांधे के परत हमका बड़ी दिक्कत होत है, हम कहीं बुलाए नहीं है। वही हम ले, अच्छा, बांधा पंडित जी। चला फिर बंधवावा। लखत रहीन, इंतजार करत रहीन, पंडित जी रस्तवा मिल गए रहा, हम कहीं ना आ जाब्या। अरे बेटवा, का करी, देखत आ, बड़ी दिक्कत है, एक तो चेला हमार एक हाथ गोड़े के है। सही है, सही है। लाओ। ओम। लाओ। पंडित जी, पैसा ना लाई, हम अम्मा ये दइहे नहीं फिर। अरे, कौनो बात ना, ना, पंडित जी पैसे ना हेरते। हाँ, ठीक है। बच्चा, समझे? नहीं, नहीं, सही है पंडित जी। हाँ, पंडित जी पैसे ना हेरते, पैसे हेरत होते, झोपड़ी में ना रहते पंडित जी। हाँ, सही है। बनवा ले होते। सही है पंडित जी। पुरान जमाने में बात है। नहीं, नहीं, बतिया समझत है पंडित जी। पुरान परंपरा है। हाँ। हमारे बाबा, तोहार बाबा, सही है। आवत रहे बाबा हमरे बांधे, तोरे बाबा के उहे सब निभावत ही। नहीं, नहीं, सही है। जौन तोहरे तुलसी पत्र हुए, दे देहा, ना होए तो ना देहा, कोनो बात नहीं। मिले, मिले, अम्मा खबरे आओ जा, मिले। हाँ, हाँ, जौन कुछ सीधा पानी मिल सकत है। हाँ, हाँ, मिले। सीधा पानी जा घर ले यार, दे दे पंडित जी, सीधा पनिया। हाँ, जौन कुछ हुए। अरे पंडित जी, सीधा वो मांगबा, कुछ बोझो जौन में। अब इनके माता जी ना, ना गया, मामा की बहुत भूखा नहीं महाराज। महाराज, अब हमसे चला चल नहीं जाता है। ला चलवा का सब रखा। चली भैया, अबे हमें बहुत दूर जाए का है। ठीक है, पंडित जी, पाला की। बहुत तिवारी पुरवा जाए का है यारी। हाँ, हाँ। और यारी पड़वा पुर है। अच्छा, हाँ। अरे, बहुत जगह जजमानी है, सब जाई होए आई। नहीं, नहीं, पंडित जी, होए आवा, होए आवा। ठीक है? हाँ, हाँ, चल, चला। चल सही महाराज जी, पाला। पंडित जी। हाँ? कुछ खाए वाए के नहीं मिला, ये सीधा उधा मिला। अरे अम्मा, बहुत लालच ना करे के चाही। अब जेकरे जोन रहा, भगवान दया से मिला, अब का करबा? चला ठीक है पंडित जी। हाँ। ठीक है। बहुत लालच ना करे के चाही चेला। तो अब पड़वापुर चला जे? सब भगवान देंगे। हाँ, हाँ, पड़वापुर चले। चला ठीक है पंडित जी। चला। ठीक है।